कहो भौजी, आ यही तरह के गर्मी परत ही बाय, तोहका ना झलाए के चाही कि पतोहिया बताओ, अबहिन दुइयो महीना नाय भा बियाहे का, आ यही लपटी बाय यही साड़ी मा, आ सूट ऊट सिलवाई दियो पहिने, नहीं मैक्सी वैक्सी हुए वका पहिने घरा मा, के आवत जात बा तोहरे घरा, यहरियन। अपना वह पहिनबू, और वह पतोहियो का। ई न देखबू कि हाँ, बेचारी के बहिन पहिने ओहिने ढंग नाई ना, अबहिन आके आदत नाई ना, यही तरह के गर्मी परत ही बाय। अरे बिट्टी, धीरे बोला, अबहिने से अगर वह मन बढ़ाई दिए ना, तो मन बढ़ी हो जाई है वही से। अरे बेटी, अबहिन छयो महीना नाय भवा बाटे। ये ठकुरन बभनन के घर के आवत जात ही, कहिए कवन मेहरारू बाटे। फालतू में जनबे करत हो, गाँव वाँव मा हल्ला गोहार हुअत है, कौनो चीज देख सुन लेत मनई तो। शहर ना आटे बिट्टी ई तोहार। जा भौजी, दुनिया बदल जाए लेकिन तू ना बदलबू। अच्छा सुन बहुरिया, दिन में चला कौनो बात नहीं ना, मतलब रात में सोए लागा करा तो मैक्सी पहिन लेवा करा, फिर सुबेरे उठा करा अपन जौन है फ्रेश होए के बाद, नहाए धोए के बाद अपन बदल लेवा करा। हाँ, रातियन के आवत बाटे, इतनी गर्मी हुअत है, हमार तो जीव सुखाई जात है तोहका देख के। जैसे हमार बिटिया वैसे तोहू है वो। सबके गर्मी लागत है। ठीक है बुआ। बोला बुआ, हमरे मैक्सी नाई बाय। अच्छा, आवे ये चिंटू का, कही के एक ठी ले आवे, दो ठी ले आवे, जोने बदल बदल पहिना अपन। ठीक है बुआ। बुआ ले आई तेल तोहरे बरवा में लगाई के बार झाड़ दी, कंघी कई दियई। आ चुप रहती बहिनी, यही गर्मी में तेल फिलियल। हाँ नहीं तो, ऐसे ही मारे हम जुड़ियाइन रही थी, खोलित नाय। इतनी गर्मी हमरे लागत है। मम्मी जी, तोहार बार बांध दी। हाँ, जा वनी अपने बूढ़ा के करा सेवा, हाँ, नहीं तो। अरे नाई दुलहिन बहिन, कलिया तो बांधे रही हो, ऐसे रहाई दिया बहिन, अब काल बांधे। अच्छा बुआ, एक ठी कजरी सुनाई देते हो, तोरे मुँह से बहुत नीक लागत है। मम्मी जी कहत रहीनी और दीदी कहत रहीनी। अच्छा, तो हमार बखान कई दिन तुहू से है, कई दिन हल्ला। आए बेटी, जन नीक चीजिया रहे मनई बखाने ना। नहीं, नहीं भौजी, ठीक करे वो। अच्छा, ई बतावा दुलहिन, नई नई पतुआ हा, नई नई दुलहिन मुलहिन, नए नए जमाना के मनई, अब तू सुनाबू कि हम सुनाब, पहले ही बतावा। मोर बुआ, पहले आज तो सुनाई दिया, फिर काल हम सुनाई दिया वो। माने के परे दुलहिनिया बड़ी होशियारी बाय। पहले हमार सुने तबे सुनाए। नाई बुआ, ऐसन कौनो बात नाई ना। सुनाई दे बेटी, तोरे मुँह से ही नीक लागत है। अरे भौजी, सुनाई थई। कजरी केका सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गईले ना। पिया परदेसवा गईले ना, पिया परदेसवा गईले ना। कजरी केका सुनाई मोरी सखिया, पिया परदेसिया भइले ना। कजरी केका सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गईले ना। सोने के थाली मा जेवना परोसो, सोने के थाली में जेवना परोसो। जेवना केका जेवाई मोरी सखिया, पिया परदेसिया भइले ना। कजरी केका सुनाई मोरी सखिया, पिया परदेसिया भइले ना। जेवना केका जेवाई मोरी सखिया, पिया परदेसिया भइले ना। सोने के लोटा में जल भर लायो, सोने के लोटा में जल भर लायो। जलवा केका घोटाई मोरी सखिया, पिया परदेसिया भइले ना। कजरी किया का सुनाई मोरी दुनिया, पिया परदेसवा गइले ना। कजरी किया का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। लौंगा इलैची के बीरा लगायो, लौंगा इलैची के, लौंगा इलैची के बीरा लगायो। बीरावा किया का कोचाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। कजरी किया का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। कजरी किया का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। फुलवा में चुनी चुनी सेज लगायो, फुलवा में चुनी चुनी सेज लगायो। फुलवा में चुनी चुनी सेज लगायो। सेजिया के का सुताई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। सेजिया के का सुताई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। कजरी किया का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। कजरी किया का सुनाई मोरी सखिया, पिया परदेसवा गइले ना। बहुत नीक कजरी सुनाई जिज्जी, खींच लावा हमका तोहरे लगे। चाची जी नमस्ते। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा, दूध नहाओ पूतो फलो। का दखिनहा भौजी, कहाँ रहत हियो? गई रहन तोहरे वर सलोमिया मिली, कहिस कि हमार मम्मी गई हैं खेते। का करत रही खेतवा में, केका बोलाई रही हो? अरे जा दीदी, अइसन कहबू, केका बोलाऊ हो? नाहीं, नाहीं, कौन पता केका बोलाए हुआ। हमार भाई हइये नाहीं न घरे, गवा बम्बई कमाए, अहिए तू अकेले गुलछर्रा उड़ाओ। अच्छा दखिनहा भौजी, बुरा न मानी, वैसे कही तेन, मजाक करी तेन। जा हमार दीदी, कहियो बुरा माने ने, भाई नंद कहा ना आए भाई कि काठे नंद बिरावत ही ने। सही कही चाची। और सुना दीदी, ठीक है हो? हाँ भौजी ठीक है। और सब तोहरे भले हैं गदहरा? हाँ दीदी, सब ही ठीक बात है। चलो चलती नहीं हमरे बरिया। हे बहिनी, अब आज नाही, अब काल वाला आऊ। अच्छा ठीक है दीदी, आऊ मुला जरूर काल, ठीक है? आऊ तो मुला काव खाऊ, पहले ही बतावा। काव खाबू दीदी, बतावा तू, जौन हमरे लायक हुए हम करबे करब। ठीक है, तो काल हमका तू आलू कचालू खवायो, और गन्ना तो हिसाई तो रस रस तो पियते नहीं, और ककई के हमें रस पियाओ, हमें इहे खवाए पियाई दियो बस, और हमें कुछ नहीं चाहिए। अरे ठीक है दीदी, काहे ना खवाओ आलू का? आलू तो हमरे चलते पचे छौंकत है। अब जो न छौंकत तो हमरे सलोनिया माय कलुआ बात है, उनके सब तो हमरे पीछे पड़ी जाती है। ये आलू खवैया भी रहा इनके सब। हाँ तो ठीक है, काल आऊ दोपहरिया में, उहे बना के धरे रहू। ठीक बा दीदी। अच्छा दीदी चली है, चली चूल्हा चक्की बारे कहीं लकड़ी जुढ़ाई ले, और बरसात बूंद आत है सही तो जो भीज जात है तो भीज गवा रहा धरे रहन किंची घामे निकल रहा। अच्छा दीदी चली थे हम, और काल आऊ जरूर, ठीक है? चली देखी गदहरा नब्बे, ट्यूशन पढ़े के टाइम होई गए बाटे, बस जइहे ना जब तक उनके सब हुरियाऊ ना। अच्छा ठीक बा, चला काल आऊ। ठीक बा दीदी। हाय बहिनी, ई तो जैसे घोड़ा भागी बाय। अरे तो बेटी जनती नाही, जौन कोई काली ससुइया बाटे ना कि अबे नाई न कि कहूँ देख लिए बोलत बतियात। वो बहिरा, बहिरा न होती तो वो रे। बेचारी इतनी टहल करत है, घरे हो, बहिरे हो, देवरानी बाटे, परदेस में रहत है उ, जल्दी अउबे न करे। और ससुइयो वही गुणगान करी है। अरे भागो, घौनी नियर बाटी नहीं। ना कभो सुधारी ना सुधारिहैं। ए बुआ, संझा होइगे, जाई चाय बनाई लाई और पकौड़ी बनाई ली। अरे हाँ दुलहिन, ते तो हमरे मन के बात कहि दिहू। जा, जा दुलहिन, जा झट्टे बना के लेके आवा। ठीक है बुआ, जाई फिर बनाए लाई। मुला भौजी कहा कुछ भी, तहार पतुआ है एक नंबर के बाय। एतना सबका ख्याल रखत है। आज के जमाना मा यस पतुआ मिलब बहुत मुश्किल बाय। एतनी संस्कारी, एतनी गुणी, एतना बात करे के ढंग। देखा, दखिनहा आई तुरंते नमस्ते करिस। और देखा एतना घूंघट काढ़त है। आजकल के बिटिया पतुआ तो देखा, अब्बे हमरे तोहरे बिटिया हैं, ससुरे में देखा कैसे रहत ही, हैं? अपने बतइहैं कि हाँ, हम वही तना ही। और एक एक बिटिया ऐसे हैं जो सास ससुर के सामने नाय पल्लू धरती हैं मूड़े पाए। मुला भौजी सही में चुन के पतुआ लाई है। अरे बेटी, लेकिन एकरे सामने कुछ कहा ना करा, नहीं तो मनबर होइ जाई। जा भौजी, तू एतनी सीधी रही, अब पतुआ पौते कैसे तू एतनी दिमाग चलावे लागे? वैसे सास वाला गुण आइ गवा तोहरे अंदर।